मेरे कूलर घरे आया, ओ राम जी, मेरे कूलर घरे आया, ओ राम जी, मेरे कूलर घरे आया। मम्मी, एका दादा लेके आए हैं। कहाँ से लेके आए हैं? कब लाए हैं मम्मी? कितने में लाए हैं मम्मी? बहुत नीक हवा दिया था। अरे हे कल्लू हे, ज्यादा गच्च ना हो, घरे केउ ना रही तो मन मुरी मुरी कहूँ ना खोस दिहो, जाने हो, लइका भोगे के परी। मोटका कूलर मंगवाए हैं, बड़की कुल रहसा रही, कूलर मंगवाए हैं मोटका। अरे राम हो, ज्यादा टिया टिया तो बोले ना, बताइ दीत है। हाँ, नहीं तो उठा हम कुलरा उलरा दिए फेंक बहरवा। मोटका, मोटका, मोटका। अरे खाली हम ही हवैया खाबे, वैसे तू नहीं खाबो का? अरे, अरे देखो, देखो धमधूसड़वा के कौन मेर गुस्सा थी। मने ई मुंगरिया पेल देहे कट जाई, तो केका लेके भोगे परी बताओ? हमें लेके जाके गोंडा बस्ती फैजाबाद लखनऊ, तो अपन घर में ही बैठी रहबो अपन। अरे झगड़ा ना करो बच्चा, मजा लियो मजा। कितना आनंद है, देखो, देखो कितना बढ़िया चलत है हवा। सही कहो छेदी काका, इनके तो रोज का है, हैं? मजा लिया जाए हवा के, बढ़िया हवा खावा जाए, इनके तो रोज रोज के हैं। मम्मी, मम्मी, हमहू तोरही लगे सोई मम्मा, हाँ, हवा खाबा। ज्यादा चिदिर चिदिर तो किहो ना, इतना दिन के बाद में कूलर आए, तुम्हें हम चपका के सोई, हमरे हवैये ना लागे। आ सोए उन्हें अपन दादा के लगे जाने हो, इन्हें घुसरी हैं हमरे लगे, जो भरी हैं वहीं दुनिया भर, ओकरे बाद में चली हम अपन हवा रोकी। अरे, ई काहे रुकी गए हो? रुकी गए? लागत है लइके उछिंद होई गए का? ये कलुआ, कलुआ रे। का दादा? जाओ देख के आओ, छबीले यहाँ लाइट है कि नहीं है? का बताई, जितने गर्मियाँ रहा थे, जितने तेज गर्मियाँ रहा थे, उतने बार बार लइटिया पिदर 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 काटा करत है। ये मना कहते हैं पावर हाउस पे यहाँ पहुँच जाए और जे मिल जाए हुआ मौके पर यहाँ, जे कहें करंटवा उठा छुए ना दी तब कहाँ? नाहीं दादा, उन्हों ये ना लइटिया। देखा तो भैया, मैं देखो ही, एक तो वोल्टेज कम रहत है और दूसर पिटिर पिटिर जितना ही गर्मी उतना ही लाइट कटत थी। इतना गुस्सा लागत है भगवान कसम, का बताए, जो होते कहूँ सामनवा तो कचरी के मारे थे मन। हमार तो जियरा कहत है जो मीटरवा देखे आवत है बिला, इन्हें बिला देखई है, वो नहीं कहिया जैसे आवे और जैसे देखे मीटर, बस तुरंते लेके सोटा पीछे में से और ले आवे चुतरवे पे गदर गदर दिए बस। Hello, hello. हाँ, कौन? हेलो, बनवारी बोली थे, बनवारी। कौन? कौन बनवारी? अब्बे, अब्बे तू जान जाबो कौन बनवारी। रुका रहो। हाँ, तो क्या समस्या है आपको बनवारी जी? हेलो, अरे कौन समस्या है दादा? ये समस्या ना हुआ, मैं तो पिटिर पिटिर लाइट काटत हूँ, वहाँ बैठ के कुचुर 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 लगाए हो। इतना गर्मी है, और ओकरे बाद में तो लाइट पिटिर पिटिर काटत हो। ये बताओ तुम्हें कौन मजा मिलत है? कौन मजा मिलत है लइटिया काटे से, ये बताओ। जरूर जरूर बनवारी जी, आप लाइन पर रहें, आपकी समस्या का समाधान किया जाएगा। बनवारी जी, लाइन पर रहने के लिए धन्यवाद। धन्यवाद। ई लाइनिया पर हमें रख के तू कहाँ चला गए रहे? होल्ड, होल्ड कइ दियो रहा, होल्ड। मैं चूतिया बनावत हो का? नहीं सर, हम आपको चूतिया नहीं बना रहे हैं। फोनवा तो होल्ड पर कह के चला गए रहो, बहाना ही रहे का? कि का बता दी बनवारी से? तार चाल चलन नहीं पाए का, जान लो। नहीं सर, हम आपको चूतिया नहीं बना रहे हैं। बताइए क्या बात? बताओ तुम्हें लइटिया काटे कौन मजा मिलत है? लइटिया काटे तुम्हें कौन मजा मिलत है, खाली इतने बता दियो बस। क्या सर? यार दिमाग ना खराब करो हमारी, एक चीज बताओ कि लइटिया काटे तुम्हें कौन फायदा मिलत है? है कौन मजा है वैसे तुम्हें? मजा खाली बताओ कि तुम्हें कौन मजा मिलत है? सर, लोग सिट डाउन लिया करते हैं ना बार बार, इसीलिए लाइट कट रही है। सिट डाउन का हुए रे? सिट डाउन का हुए? तो हमें खाली इतने बताओ कि तुम्हें मजा कौन मिलत है भाई लइटिया काटे? आखिर में कौन मजा मिलत है, हैं? इतना पेलम पेल गर्मी है, हैं? देखा तो यही महिया सब लड़कन बच्चन के प्राण जान निकला जात है और तू हुआँ पिटिर पिटिर लगाए हो, जहाँ पर से लइटिया उठिया तुम्हें बाप के हुए। अरे सर, मेरी बात समझिए आप भाई। अब्बे, अब्बे, जवन नहीं, जवन तहारा कोई पावर हाउस हुए पे यहाँ बनाए दिए, बताए दिए थे। हम बात वात कुछ ना समझे, लाइट जोड़ो फट से। यहाँ कूलर लेके आए हैं नवा नवा, और ओकर मजे नहीं मिलत है तनिको। गर्मी इतना है, लाइट पंखा सब बंद है, जोड़ जल्दी लाइट वहाँ से। हेलो, हाँ बोलो। देखिए गई, गई लाइट गई। वही कहाँ है? ना ना, कुछ नहीं, तनिको भर नहीं दिखाई पड़त है लाइट। सही से जोड़ो, सही से लगाओ। बस बस बस, यही रोक दो, रोक दो, रोक दो, बस यही रोक दो, आई गए। आई तो गए, आई गए, आई गए। आई गए, चलो दो। जब पहले लाइट आई, तब खूब तेज आई, खूब तेज चली पंखा उंखा, और धीरे धीरे डाउन होत चला जात।